कहो दरोगा बेटवा, दरोगा, कहाँ चला गवा ई? हाँ बाबू। ऐसा है, अब हम जौन टे 2-4-10 दिन के जाब बाहर। अच्छा। जानता ही नहीं, अब अपने गाँव में जनते है कि केउ पढ़ा लिखा नहीं ना। हाँ, सब लंठे गंवार है। सब लंठे गंवार है। हाँ। और कौनो जरूरत पर तारीख अपने किहाँ पूछे आवत है। हाँ, सब दौड़ा आवत, कहाँ देता है, तारीख बता दे, हमरे बियाह पर आई, पर हाँ, हाँ, तो आज से अभी तोहार जिम्मेदारी है, जब तक हम ना आओ, तारीख बता देवा करे, ठीक है ना? हाँ, ठीक तो है बाबू, लेकिन हमहू तो लंठे गंवार हैं। हाँ यार, इहो परेशानी है। हाँ, पढ़े लिखे कहाँ है? सही कहा था। ऐसा है बेटवा, हम जुगाड़ बतावत ही। हाँ। जौन छेड़िया बांधी है। बाबू का उठा के लावे क्या का? वास्तव में गदहा, गदहा है। अरे, पढ़ा लिखा नहीं, छेड़िया उठा के लावे क्या है? छेड़िया जिन लेवा। हाँ। जा, चला जा, 14 ठी के लेंड़ी लेता हुआ कौनो बर्तन में बस। अच्छा। हाँ, जा। लाए बेटवा? हाँ बाबू, लाए। हाँ, अभी ध्यान दे। हाँ। जब रोज खाए के लेटे लाग्या। बाबू, लेंड़िया खाए के है? अरे नहीं कि मन कहा दे, दे 20 चप्पल साले। लेंड़िया खाबे, भैंसी गोबर खा ले जाए के। तारे लग गया गदहा, गदहा है। सुनते ही लेंड़िया नहीं खाए के है। हाँ। हाँ। माँ कहा कि मतलब जब खाना वाना खाए के लेटे लाग्या, तो करीब फूंकावा, फूंकावा, फूंकावा रे। कावा फूंक, फूंकावा, हाँ? नहीं बाबू। अरे भाई, मारा बीच पर पूछ का बोलत है? नहीं, हम ना बोला। हाँ, हाँ, बोला खरा। हाँ। हाँ, आप कहा? हाँ। हाँ। तेका जौन अटे, जब खाए के लेटे लाग्या खाना, हाँ। एक रेड़ी रोज हमें डाए जाया। अच्छा। रोज हमें डाए जावे ना? हाँ। तो जे केहू पूछे आवे कि आज कै तारीख है? हाँ। तो जाए, चला जाए। का बारे, हाँ, फिर काहे रोता है ते? काहे रोता? काहे रोता? हैं? काहे रोता? बाबू, बताओ तो तू, हम रोवत है क्या? गदहा, ध्यान दे। हाँ। तो हमका बताओ जात, हाँ, हाँ करा। बताओ फिर। तो जय एमे लेंड़ी डाए रहा, हाँ। उहे गिन लेहा। जय लेंड़ी रहा, ओका बता देहा, जितनी तारीख है, ठीक है? अच्छा। हाँ। बस। हाँ। भाई, क्या हो जाए? हाँ हो लंबा, लंबा हाँ हो। का बा हो? तोरे बाप कहाँ गएन? कटहर फोरे गएन। ओ, काहे के रिसियात हा? हम रिसियात ना, ना समझा, तू आपन काम बतावा। हमका तारीख बता दे, हमरे बियाह पड़ा है। हाँ, तो इसका तारीख पर यह तोरे बियाह पड़ा है, बतावत ही भाई, खड़ा रही। बतावा फिर। आवत ही गिन के। आवा। चले उनके तारीखिया बताइन दी गिन के। गिन ली एका। 1, 2, 4, 6, 8, 12, 32, 40, 50, 55, 60, 70। अब ये गिनत गिनत, हम ना गिनब। हाँ भाई, गिन के आया, क्या तारीख है? आज 70-75 तारीख है। कहो, तोहरे बाबू 10, 15, 20, 25, 30, 31 से ज्यादा तारीखिया नहीं बतावत रहे हैं। अरे हम और गिनबे ना भाई। अरे उ रही 200-250 की तारीख ही है, बाकी तो छोड़ दिन बस, ये कहाँ हम गिनी पाए तो का जल्दी जल्दी में। अच्छा। हाँ। कहो दरोगा, इतनी तारीखिया बाढ़ी कैसे? अरे यार भैया, ई कुदरती देन आटे। आज छेड़िया हमार तुराई रही, मैं तारीखे तारीख गिरा दिहिस।